ई का हो भली भमुइली, तू तो बिना बियाहवा का साड़ी वाड़ी पहिने लागिउ। जाओ दादा, तोहरे शरम वरम नाई है? हे, खिसियान बिलार खम्हा नोचै। कौने चीज का बिलार खिसिया का खम्हा नोचत है? बहुत तोहरे आवत है सुनावटी भोली। का भा बबुली, बहुत गुस्सान लागत हिउ। कइसन गुस्साई है मेर जब बोलत ही है? हे, कानी का कहि दिया ना तना गुस्साई गई। हम साड़ी पहिने ना सीखी का? हमार भौजी कहत ही कि साड़ी वाड़ी पहिने निक का सीख लियो। अरे बबुली, इनका दुल्हा फोन करे रहे, काव पहिने हिउ, तो यार से जवाब मा कहत ही साड़ी, तो बहुत खुश भए। का करा जाई बबुली, हम और तू दुई जनी बचेन, इनके दीदियो के बियाह होई गए, तो करेजा फटावत है सड़िया पहिन पहिन मोइला। हो, सड़िया पहिन पहिन करेजा फटाइत है। जब हमार बियाह तय होई गए तो हम साड़ी पहिने सीखित है। तोहरे लोग हमरे कोइला दीदी के सखी रहिउ, तो हमें देखे जरत हिउ। का करें, ना तो गदुरा का भय, ना तो बबुला का भय, दोनों जनी हम ही देखे जरत हो अब। पहिले तो तू तमीज से नाव लियो, का हम बबुला कहत हिउ जब हमार बबली नाव है? जानत हिउ बबुली, कल्हिया हम्मा लइके मुइली गए रही खेते कोर, तब पेड़े तरे कहीं बैठ के चलो संथावा जाए, तो पेड़े तरे बैठ के भली भाई इनके सथवा संथाए लागन, तो इनसे कहेनी कि तनिक भर अपने दुल्हा लगा फोनवा लगाओ, बोलिया सुन ली, देखी तुहैं मोहात है कि नाई। इतनी होशियार फोन नाई लगाई। आओ चली बबुली, हमरे तीनों जनी जाए थे बगियावा मा बैर खाए, चलबू? नीक से तो नाव केहू लेत नाई हिउ, बबुली बबुली तीनों जनी करे हिउ। और हम कहूँ नाई जा खा गया बगिया मा सखी सहेलर के साथे छुछुआओ। और मुइला का कौन, मुइला तो साड़ी पहिन पहिन गाँव भर के बिटियन का देखावती हैं, नोखे मान ही कट्ठू बियाह तय भा है। जे कहे ते होते कैले, अब रिसिया लागी हमरे। पहिन ले आई साड़ी हीरोइन यस लागी था तो देखे जरत ही सब। जब हीरो यस लड़का से हमार बियाह तय भा है तो देखे जरबे करी सब है। देखा थी बबुली, इन्हें देखे बाव के जरत है, हम तो नाई जरी था, पहिनती नाई, तय भा है तो पहिनबे करिए। इनके घत बियाह अगर तय करे खो ना, तो केहू नाई बाकी रह जाई, अपने आप ही तय करिहैं भली भाई। तोहरे लोग नाई जानत हो तो हम बताइत है, ये अपने आप बियाहवा तय करिहैं अपने दीदी के देवरा से। ओ, कवन भतार काटी कहिस तोसे ऐसन एतना झूठ बात? तनी हमरे समनवा गरियाओ रियाओ न बताए देत हई। दीदी के हमरे सखी रही, हमरे दीदी के बियाह तय होई गए, चली गई अपने घरे, ये वैसे रह गई, तो हमहू के देखे जरत ही। और एक जनी गदुरा हई, कान्हे फात धरे हमरे खड़ी ही, एनहू हमें देखे अंदर अंदर जरत ही, हम जानित है, काहे से एनहू हमरे दीदी के सखी रही ना, एनहू बच गई नाई भा कहूँ। सही कहत ही बबुली, तोहरे घत अगर बियाह तय करे खो तो सभे कैले। कैसे जानत ही बबुली पूरा बतिया? मुइला तो नाई कुछ बतौती। अरे टिर्रोही, हम जानित हन का पूरा बतिया। जानत ही टिर्रोही, जौने दिना अन्हर लड़कवे देखे आए रहे दोनों, हम अपने छते पर से तमाशा देखत रहन। ये सीधा गाना गाई कि दीदी के देवरा का पटैले बानी। और उ बेचारा सुनिस जब पूरी बात तो इनकार कइ दिस उनसे करक। सही, अब मुइला बड़ी चुप्पी नहीं बताए नाई रही बबुली। हाँ तो भली भई टिर्रोही, देखो हम सामने कही तो कौनो आड़े वलते नाई। नाई रे टिर्रोहिया, या झूठ बोलत ही, सरासर झूठ बोलत ही। हम ई दोनों लड़कन में से हमार बप्पा जब कहिन कि एक ठो पसंद कैलियो, तब तक हमरे दीदी का देवरा बोल पड़ा कि हम करब, हम करब। कहाँ यस भाग कि एक लड़की का दुई लड़के देखे आवे, जे बहुत भागदार रहती है, तेका दुई लड़के देखे आवत हैं। वही दोनों में से एक मिला छाँट ली समय। ढेर ना लीप पोतो, जब तू गाए रह्यू गनवा कि कहानी कैसे कहे रह्यू? अरे कैसे कहे रहन, ऐसे कहे रहन, सुनो। नैहर में हिया गोरी, कुछ कैले रह्यू कि ना? हे प्यार मोहब्बत का बतिया बतियौले रह्यू कि ना? हे जियरा कई कसम सच बोलतानी। हे अपने दीदी के, हे अपने दीदी के देवरक पटैले बानी। तोहरे लोग का तो दीदी का देवरो नाई चाहत है, कम से कम हम्मे हमरे दीदी के देवरा चाहत तो रहा। कहत रहे हुए कि रामायणवा में कि सुरसा डाइन वाली हीरोइन से तू मिलत हियो। रामायणवा में कि हीरोइनिया जानत ही सुरसा डाइन हुए रक्षसिन, तुहे रक्षसिन कहत है तहार दुल्हवा जौन हो बने वाला है। हाँ तो रक्षसिन तो रहली सुरसा डाइनिया। हे बबुली, अरे मुइली का मर्दा मुइली से मजा लइ लेत है, मुइली जानी नहीं पावत ही। कुल समझ गन, तोहरे लोग देखे जरत हियो हमरे दुल्हा का। पहिले तो साड़ी मा गुलाबी रंग के हम्मे देखी के जरी मरियो कि पवन बाहिक ब्लाउज अलाउज पहिन के सीखती हैं, ओकरे बाद अब हमरे दुल्हा पिरखानी। अब अगर गदुरा का मुँह देख लियो तो गदुरा ऐसन चिंतानी मुँह भुकनाए ही जब से हमार बियाह तय भा कि काव बताई। देखियो बबुली, देखतियो बबुली, देखतियो। देखी थे, देखी थे गदुरा, इनका घमंड, अरे देखियो ई, ऐसा कोइलू घमंड करे लाग रही कि बड़ा सीधा, बड़ा नीक हमार मर्द मिला है। और जहाँ यक्का घर मा बियहि के दूनो बहिन, आ होई लड़ाई कचर धुम्मा, तो आइ के कोइली इनका बुराई करिहै या कोइली क। हो, अब का खिसियानी हो तो हो करत हिउ। हे प्यार करे वालन का जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। हे हम प्यार करे वाली, हे दुनिया से न डरे वाली, दुनिया से न डरे वाली। प्यार करे वालन का जलाएंगे, प्यार में जिएंगे मर जाएंगे। बड़ी जिद्दी पीस ही मोइली, देखत ही कस ताना मारत ही, गाना गाय गा जरावत ही हमरे लोग का।